ओरलिए ले लेतई थोरका। अरे मम्मी, बहुत ओजन ओजन बाटे, हमरे मूड़े में गड्ढा हो जाए, कितना भी शरीरिया बनाए हो हाथी अस, ले चल तू ना। ऐसे बोलबे तई, ऐसे बोलबे अपने मम्मी के, हाँ? अब हाँ, जाई चुरुकिया ना नोच लेब की रहा, जेतना की रही चुइब कुल बेल लेबई। अरे मोर सोनवन कजरैया, सुगना कटले सिरे हरी। अरे मोर सुगना कटले सिरे हरी, अरे मोर सुगना कटल। अरे अम्मा। आह, आह, माई। अम्मा, का भा तोहई? अरे करिहाव बहुत पिराता। अरे बाप रे बाप, करिहाई पिराता। हाँ, चाह बनाई लियावा जल्दी। हाँ अम्मा, लइके आवत है तुरंत। पानी वानी पीबू? हाँ, पनियो लेत आऊ। अच्छा ठीक बा, हम बिट्टी से पानी भेजत हई ना। हाँ, जल्दी से लियावा, हमार बहुतई पिरात बा। अरे अम्मा, अचानक तोहई का होई गया? अरे पिरात बाटे काला परौ से, अबहीं कहीं रचके कौआ रहा उड़ावत रहे, उहई चमक गए और हमार। अच्छा अम्मा, तू चिंता जिन करा, रुका, हम जल्दी से चाय बनाइ के लियावत हई ना। हाँ, जल्दी लियावा। बिट्टी माई के पानी दे दे। इतना नाटक इनके सामने न करी न, त खुशी हमार बर्दाश्त न होई इनके। इनका देखा कैसन दौड़त के गइन चाह बनवै बदे, चाह बनवै बदे दौड़ी गइन। अब कितना हमार सेवा होई। हमके बबुआ बोलावै सबकी चोरी चोरी ना, हमके बबुआ बोलावै सबकी चोरी चोरी ना। माई, कैसन ते कूदत रहे? अरे बिटिया, करिहाव पिरात बाटे। हैं, हैं, देखत त रहे, गान भटकात रहे, बुढ़ाई त तोरे जवानी में आग लाग बा। करिहैया पकड़ के खड़ी होई गई रे मोरी बिटिया। जा अपने मम्मी से कहि दे, माई के बहुत तबीयत खराब बा। ठीक बा। हाँ। पूरा माटी पाटे के परा बाटे, का मजाल है केहू पाटी दे। अम्मा उहाँ खाली बैठी रही, हमहिन के सुनइहीं बरबरइहीं, इन्हा एक पाट पूट दे बढ़िया से। ए बिट्टी, माई के पनिया देहे कि नाई? ए बिट्टी, इहाँ आउ। का भा मम्मी? अरे बिटिया, माई चिल्लात रहन, कबे के पनिया देहू कि नाई? अरे मम्मी, पानी देवे गए, उन तो नाचत रही। नाचत रहीन? हाँ। पागल हो गल हू का, नाचत रहीन? नाचत रहीन तो बतावत है ना। नाही, उनकर तबीयत खराब बाटइ। ओई माई रे, आई माई रे करत रहीन, तू नाचइ समझ लेहू। अरे हम पानी देवे गए तो नाचत रहीन। तू पागल हू, जा खेला, पनिया दिहू ना? हाँ। जा खेला। नाचत रहीन है, पगलाई गई हमार बिटिया वो। अब अम्मा बुढ़ाई देंगे जना नचिहीं, इतना फुर्सत में बाइन। ले आओ तसला भर भर माटी दे, ले चला कुरवा त। ले अउबू चहिया कि नाई? अरे अम्मा आए। हाँ, आवा जल्दी। ला अम्मा, चहिया पिया। चाह बनवत रहू कि माठा घोरत रहू? अरे अम्मा, चाह ही बनवत रहे। हम जानी माठा घोरे बैठी बाटू। हे अम्मा, सोचत ही नैहरे चली जाई। नैहरे चली जाई? हाँ। पूछते नाई कौनो, और नैहरे नैहरे धुने रहत हू। इतना दिन होइ गवा, सब जाए के आइ गवा, रान पड़ोसी में देखत हई सब, हम सोचत हई हमहू होइ आई। ठेकान लगबै नाई करत नैहरे, चारा दिन में फेर दौड़ी अउबू। हमरे छाती पे धधोरा पीटे। अच्छा, पी ले चहिया। पिया खाऊ। आदि वादि ना रहा का? जरी ग रहा का? इतना आदि नाइत रहे अम्मा, पकाए है खूब। का पकाए है? शक्करौ ना न्यावा बा जना। अरे अम्मा, तोहरे शुगर बाटे, कम चीनी नाइत है ना। हमें शुगर फुगर नाई बाटे। हमें नाई देवा करा, खूब बढ़िया चाह बनाई के देवा करा। चिल्लाए बिदे नाई बीमार हू, और कुली बिदे बीमार होइ जाबू। बेराम होइ जाए, बेराम तो बटबै की ही। हाँ। चाह पियत है, उतरतै नाई बाटे। उतरतै नाई बाटे। तब का पियत हू, तब रहत पिए के। करिहाँ पिरात बाटे, देखत हऊ। सुर सुर मारे जात हईन, चाय के तनी दीवानी हईन, पावे ते एक आध लोटा ढकेला। हाँ, एक आध लोटा त पीबे करीत है। हाँ। एक लोटा बनाई के ले आवा करा। हाँ, तब बोलाई ले अपन बिटिया, चाहे देवरानी के बोलाई ले। अच्छा। कुछ दिन और करे, हम अपन बिटिया लेके जात ही नैहरे। जा बिटिया लेके। जात ही, हमार भौजाई खूब हमार सेवा पानी करिही। अपन नए से रहबई, महतारी हमार बाटई, दू दू भौजाई हईन, परदेस से आई हईन, खूब मजे का हमार सेवा पानी करिही, ऐसे खाब बैठ के ठाट से। जा, तोहर भौजाई सेवा करिहीं, ऐश से खाबू पीबू। उ तो करबे करिहीं। हाँ। आवत की ने 2-2, 3-3 हजार का साड़ी दइ देइहीं। अच्छा। कहिहीं ला ला नंदो लेहे जा। अरे राम रे, हाँ। लुगरी लेके अइहीं झुलावत कहीं साड़ी देत ही। देखू। देखे बाटी। हाँ। देखे बाई, 10 दिन हम देखाए न। देखाए का? भाग के अउबू न फेर। भौजाई बाइन जब ताना मेहना मारे लगे, का ठेकान नाई लागता। जा नैहरे, वही भौजाई ताना मेहना मारिहीं न, त अउबू फेर भाग के। जाब थइये। जा, जा तू काहे न। जा लौट के अउबू 10 दिना में, जाए दे। हम चलत हई अपन दाल साल भेज देबै, बरा सरा बनाई के खाबै, और गोइठा बनाई के खाबै, पनीर मंगाई लेबै, कुल बनाई बनाई खूब छानब। जाए दे ओन्हई, जा। का रे बिटिया, भागी जाता है भड़ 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 ताई। तो जल्दी अउबू तब ना। उ त जल्दी अउतई यही है। देखत ही तई देश क माई भई है, जैसे लगत ननियौरे जाए के अबहाँ तई तुरंतई चौकई बैठबे। ले ले, ट्रॉलिये ले ले तई थोरका। अरे मम्मी, बहुत वजन वजन बाटे, हमरे मूड़े में गड्ढा हो जाए, कितना भी शरीरिया बनाए हो हाथी से, ले चल तू ना। ऐसे बोलबे तई, ऐसे बोलबे अपने मम्मी के, हाँ? अबहाँ जाई चुरुकिया ना नोच लेब की रे, हाँ? अरे। जितना की रही चुइब कुल बिन ले बाई। ले थोड़ दूरी ले। गड़े न का? गड़े न का? त तोहरो त एक झउआ कपड़ा भरा बीम जना हमरे ही बाटई। हाँ, त अपने त कुल साड़ी भरे रहत, नैहरे जात हो कूद के। हे बिट्टी, हे, यहाँ आओ, यहाँ आओ, अगवा आओ। हुआ देख जौने एक पेड़। त का करी, जाई चढ़ के हिलाई ले? बानर भैया, का चढ़ के हिलाई लेबू? हाँ, तार साथ है त जिबिये भय रहत है। अरे त न चढ़ के हिलाई पाबू त कम से कम बीन त सकबे करत हूँ। हाँ, नानी के यहाँ न मिले का? हाँ रे, नानी के यहाँ त बीनत की चलबू तू। गजब, मैं नानी के यहाँ कोपर मिले ही मिले। हे बिट्टी रे, का? कच्चा कच्चा मुआ नहीं ट्रॉलिया में भरी ले हे। जा, आज वो जनमक चट्टिन हौ तू। जनमक चट्टिन नाई है, अपना ललचही नाई है जिबुला। यहाँ त 5 बजे उठ के जात हूँ बीने बिदा। बढ़िया उ है। चल, उहीं खूब मजे के ना कच्चा कच्चा आम भर ले, हम लइके अउबै यहीं, भूसा में भर देबै, पक जाए। हाँ, तो हम चली जाए, तुम पक जाबू। चल, चल आगे चल। राड़ा उ नहीं, एकदम बापे पे गई बई। अरे दुलहिन, दुआर आंगन बटोर न्यावा चिक्कन के, एकदम घर दुआर। अउ छोटका कह दे टिलिए जौन भेग सरवत हइन, उ कहिए बने। आटा भेग पीस के धरे हऊ। हाँ मम्मी, बनवाओ, बनवाओ। ले। का बिटिया, तोहऊ तूफाने से गिरत भारत पहुँची हऊ। पा लागी। उठाओ। कैसन न फोन न वो, कैसे अब दौड़ी आऊ? का भा मम्मी, खुश नाई है का? अरे नाही बिटिया, खुश है, लेकिन हम सोचे थे झगड़ा उगड़ा तो ना कइ के आई हूँ। नाही, का करे झगड़ा कइ के अउबै? भौजाइन के तकलीफ होई, एक पदे सोई आन खाइन ओन्हन, तहूँ ऐसे कहत है का बिटिया? अरे, आपन घर दुआर है, आई नाई सकित? नाही, पहाड़ से गिर परत हूँ, तब कहत ही। मम्मी, मिठाइया उठाइया न लिए ही का? अब हाँ, ले आओ, दुई भेली गुड़ न मार दे, मुँह में भर दे, ठूस देबै। मिठाई। अरे दुलहिन के पानी ले आओ। अरे लियावा त बिटिया, पियासी होत का डांटत हूँ। अरे डांटत का ही, डगरे भर से भेला भेली मंगते चली आवत आटई है। अब मीठा सीठा रहा नाई, दुकान बंद रहा, लेहे नाई त धाई धाई कहत मिठाइये ले ले, मिठाइये ले ले। जानत है मम्मी, मिठाई ले लेबै, 200 रुपये खर्चा होइ जाए, 240 रुपये किलो छेना बाटई। त बिटिया कंजूस त हबई के हो, जाए दाई आवत हो, तोई दाई मिठाई ना लियाओ तू, तबे त उन्हन और तोहर कुआदर करत हिन, जरत रहत हिन देख के। ला, सुनवाई दू चार बात, मोहे कंट्रोल नाई रहा। अब हम पानी मंगाई त कहीं मिठाई लियाई हौ दीदी, तब का कहबो? मम्मी, तोर धतिया फटी बा। कहाँ फटी बा? जा चुप रहो, फटी फटी पहिने में ननियौरे में दही तोर नानी, तबे त देही। देहे हैं तो दू दू मिली हैं, देखत हौ, सुनत हैं, पाथर पानी परब। जब बोलाओ मम्मी के पानी उनी लियावई, आई गई ननदोन कर। ए दुलहिन, लगा सोई हैं, एसी चलाए होइन ना, जाई देखी। हाँ, जा देखा। ऐसे ऐसे हुचुली दे भाई वहाँ तो का। ई बेइज्जती करत है। फटी बा साड़ी रचकत का भा का बताई देता है। ब्लाउजवा त फटा बाटे। हाँ, त किताबी न फटा ब्लाउजवा। हाँ, जौन खाए खाए के हाथी भइयो कहे त खाब कंट्रोल करम, तोहार त मुँहे ना आवत हवा, बंद रहत। हाँ, और तू हमेशा इतना इतना कटोरी में लइके भागत हू। हम तो लड़किया है, तू हाथी हो जना। हमरा बिटिया हो कि चुरकी नोच के वहाँ को ढिलिए भी नहीं जेउ बाई। कुल की रही चुआ ताटई। हे रे हे, खूब की रही परी बाटई। एक काम करे, खजुआ, खजुआ, ऐसे नहना में बजाए के मामी के नाई दे। मामी तो दिन भर खबर खबर करी तो मजा आए। ले, मार। कुल लम्हौरी सर गई है, जो एसी में सो, जो पाउडर लगाए के। हाँ। मर गई ने, सभी दिखाता ही नहीं है। हे दुलहिन, हियाँ आवा जल्दी से। का भा अम्मा, का चिल्लातहू है, सहून बैठे न देबू का? दिन भर सोवै, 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 तोहरे सबके नींद कन्नी के इतना चापे रहत है। रतिये भर का करत हू, पहरा देत हू का? हाँ, पहरा देत है। अरे, तुम्हार बिटिया आइबे, पानी ओनी देबू, जाबू, दू दू जनी बैठी हो। बिटिया आइबे? नहीं, तोहरे सबके आँखी नाहीं देखात है। नातिन आइबे, बिटिया आइबे, हमारे 2 घंटा से बैठी बे दुआरे, कब से चिल्लात है, एसी लगवाए है, जो ना नींद नाहीं खुलत है। उनकर चाल बा वैसे जौन दुआरे बैठी हैं, घर दुआर नाहीं बा का उनका लियाई लंदन पूरा पानी देई के? अब जाए तोहरे घर में से निकाल ले, पी ले, अउते मान का। हे अम्मा, का करे हरदम कूदी रहत है, पानी बुन्नी में नहु पहुँची है, ने तो ऐसे झमेला भवा बहाई है। हे देखा, ऐसे जिन बोला कर, जब तक रहब हम ना, हमार बिटिया आए, जाए, चाहे 4 महीना ही पड़ी रहे। हाँ। हाँ। जब हमें बोले लगबू कर, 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 तब तोहार मुँह न पिराए। जब हम तोहरे बिटिया बोले लागब, तोहार मुँह तब पिराए लागे कि जिन बोले। तू सब जात हू नैहरे नाहीं रहतू का? हाँ, नैहरे नाहीं रहतू। केतना दिन पठाई दू है? चली जाबे, 2 दिन का रह जाब, कहबू गई तो नैहरवे में टिकी बा, भाई लाए बैठी बा। अच्छा, जा पानी लियावा दे, तो नाहीं तो बड़को से कहि दे, कानून जिन करा। हाँ, जात है कहि दे, बनही लेके आवा, इनका घर धोवाई दे करब, हम जानू कि नाहीं। अउ तई मन पाथर पानी परि गे। तोहरे सबको नैहरवा वाले पूछबो करिहीं कि जाबई करबो? जात हू एक्के दिन हम लुगरी फहरावत भाग जाबू, एक्के लुगरी ना पाबू। घर दुआर गन्हात अटे, बटोर झार दे। अम्मा कब्बे कहे हइन है, तनी नीक लगे लगे घर अउ दुआर। हे दीदी, हे, हे, हाथी आई बा है। अरे मेला वाला लाग बाटे का, हाथी आई बा? रहू एकदम पगलाई, ननद रानी आई है, मोटकाऊ जानी। अरे तो तोहसे बड़ हइन तो ना हाथी कहत हऊ। अरे बाप रे बाप, बड़ हइन है, हमेशा पहुँची रहत हन पानी बुन्नी में, लाज नाहीं लागत? अरे का लाज लागे, नैहर ससुरार उनकर हउआ त लाज का लागे? हमहू सबे जाइत है त बूढ़ा फोन कइके बोलाइ आई ही। आ त का भवा, आई गई हइन त जा पानी ओनी दइ दे, त का हमें बतावे चली आऊ? जा तो हाय दे पानी ओनी, बड़ी खुश भई हऊ ने, हमेशा पहुँची रही तब नाई। का पहुँची रही, पहुँची रही लगाए हऊ, जा पानी दइ दे, हमरे घर में गुड़ उड़ रखा होए। गुड़ ना आग दे देबे, जा दे ले। अपना तो आइन है ना, एक भुटने भर के बिटिया ले आई हन, उ इतना खात है कि पूछे वाली बात नहीं। जना तोहरे भतार कमाई के दे दाटे, ओकर खाब निहारे बैठी हो, 4 दिन अभी ना आई हन त। अरे बाप रे बाप, आज ननद रानी आई गन, तू हमसे झगड़ा करे लागू? हम कहाँ झगड़ा करे, तोहई यहाँ करकरात हो कि हम? हाँ, तो जा लागी पियावा ना, हमसे ना होई, कुल हमने बने बने चपाई बने, ले जाओ अपने कमरा में सोवाओ एसी वाले में। तो का भो, 4 दिन बिना आए हैं तो सोवाइन लेबई। हाँ, अपना तो आई है ना, नटुल्ली भर बिटिया ले आई हैं। नटुल्ली भर एक तक जहाँ गइया जाऊँ बछवा तो जाबई करे। हाँ, तो हम लिया जावा करे ने, जा अपन वही झेला, हमसे ना होई कुल। ले बहिनी, एंकर करकराव त अलगे रहता। 4 दिन मेरा ननद आका आई गए, एंकर करकराव स्टार्ट होइ गवा। जाए पानी दाना दे देना, त एंकर करकराए खाइन ले जइहीं। हे, हे, हे दीदी, रुका, रुका, हे, हे दीदी, हे, हे। का भवा सड़म्फा? कहाँ गुलाब जामुन जाता? ननद रानी के पानी देवई। अरे बाप रे बाप, गुलाब जामुन खाइ ले उनकर मुँह बाका, हलाला पकड़ा भेली लाई जा। अरे जा, तू तो जरते जरते तो जिंदगी जरी गई बा है एकदम। अरे बाप रे बाप, जिंदगी जर गई बा है। ई गुलाब जामुन देबू त और पर्ची रही, 10 दिन और टिकी जाई। अच्छा जा, चला गुड़े ले चली जात है, निकला यहाँ से। हाँ, ले जा गुड़े। उतना दूर से दौड़त दौड़त आए, हफनी छूट गई। रच्ची, हमहू खा ले मैंने का गुलाब जामुन। का रे मम्मी, आधा घंटा से जोहत ही, कब पनिया आए? कहे त, कह के त आए हैं, उठी नहीं, लइके आवत होइहीं। हाँ, त रहे दे, पानी ओनी ना पीबे, अब सीधा खाना खाबे। नहीं बिटिया, पानी पी ले त खाना खाओ आराम से बनता। देखत हऊ पानी पिए बिना हमार नातिन झुराता। ले आओ दुल्हनिया पनिया, तोरन के पाथर पानी पड़ गए। देखत ना यहू जैसे लागत गोड़े मेहंदी लाग बा। चलिन ना जाता, गूंग भई हईन। ले पनिया। द पहिले मार बिटिया एक गिलास लइके आइन है। ले बिटिया ले पीऊ। अरे भेलिया खाए तो हई हउआर भैया खाए ला। ले खो, अब आइयो न मिले। छोड़बू तब न के। देख मम्मी देखत है। हाँ तो सही तो कहा तो लड़किया होए पूरा भेलिए उधारे का। ऐसे अच्छा फोर्क लियाई होतिन। इनके सब सहूर ना बा, कब सीख सिखाई हैं नैहरे से। कुकुरी गाड़े से मुँह बनाई ले हऊ है। इना फोर के लइया, सील लोढ़ा नाई रहा, खड़ाई भेली ले आऊ। ये भेलिए भेला रहा, मिठाई नाई रहा। अब मिठाई जब तोहार भैया उइया रहते त लियउबो करतेन, के रोज रोज बजारे जाए मिठाई लियावे? फोन ओन करतू त अपन लिया के रखे रहित, अब बिना फोन करे चली आऊ तब इहे रहा। कल इतना सोन पपड़ी लिया रहे गाँव में से, पाहुर ओहुर मिला रहा, कुल इन्हन खाइन आइन। ना मिठाई, एकदम पनिये पी ले। हाँ, पी ले बिटिया तू, इन्हन का ऐसे पाथर पानी पड़ रहे। अब जा का ताकत हूँ। हाँ, दा अम्मा फोड़े आई। ये सहुरवा पहिले कह दे होतू तो थुकौतू का, मुँहनम भर दे तोहरे। भेलिए खाए ले तो हईन। जा बिटिया, चल हाथ गोड़ धो। ओजन भा बा का, हथवा टूटा जाता तोहार? रास्ते भर एके ढोआ के लिया तब ना देखू। कितना ढोऊ है माई? ए मम्मी, इतना हम अपने सासू के आगे भौकाल मारे रहे कि जात ही बड़ा इज्जत होए, ई होए, ऊ होए, इन्हन त उतई मान जुड़वाई देत हिन। अरे चल, हम बाटी का टेंशन ले हो, चल हाथ गोड़ धोवा, बनवा खा। चल। हमरे सबके हाथ गोड़ नाइन का, इन्हन के भरोसे है। सुनत रहे इडली बनता। बनाए तो हईन, एक जनी भे हईन, काले से पीस के धरे हईन। देखा बनवत हिन कि तोहें देख के वो पाथर पानी पड़ जात है। नाही बनही त हम त 10-12 इडली रगड़ देबई। इडली बहुत तेज खाइत हम। अरे ना बनवे तो हई बनई आवत, तोहरे नाई आवत का? तब का ना बनई लेबे, इनकरी सबकी नाई, ऊपर पका रहा, अंदर से पुल्ल पुल्ल बहे कच्चा। अंगुरी ने अगले दिन देखे रहो, बनाए रहिन, एकदम पिसनाई धरे रहिन। चल मम्मी, चल। ऐसे करा पुचुर पुचुर बहत रहा। हाँ, तो अब कहाँ निक बा। चला। देख बिटिया, लुक लुको जिन, चल हर। अरोसे परोसे नानी के हियाँ एक शेर भाई रहत है। जनतू नाई, आवत हिन चार दिन बिना चाट के अइहीं, बाद में तू से चली जाबो तो हमें ताना मिले। चल। जा चाटा, राने परोसे। अब उतइहीं ते नहीं मारब राणा, चला। हाँ, चल। उठी नाई बाप। चलिए बनाई दे, ननद रानी आए हैं, खाए लेंगी। अरे दीदी, का करत हू? का करी, हम सोचे ये इडलिया बनाए दे, दीदी आए हैं, खाए लें। अरे बाप रे बाप, दीदी बिना तू इडली बनाबू? रहे दा, सड़ जाए, उ भल बा, लेकिन बनाऊ जिन। आ केस बहिनी कहा था, सड़ जाए, रहे दा, मनई खाए लेही, उ ना सही रहे। नाही, ना सही रहे। ओ अगर नहीं मानत हो, बनाबो करू ना, पहिले हमही के दिहू, जब हम भर पेट खा लेबे, तब सबके बांटे लागू। अरे राम रे, केतनो खात रह, लेकिन देहे दाना ना लगत तोहरे। चला, उनके तो लागत है ना, तू जुड़ात है उनके देख के ना। जुड़ात तो हइये, बेचारी उनकर बिटिया है, देखत नहीं हो, लगत बिटिया खियउबो नहीं करतीन अपने। हाँ, खुदे नहीं खाए पाती ना, का का खियइहीं। चल, बने के दे दे, खाए ली। हाँ, जब से ननद आई है, लंगड़े गोड़े उछड़त हऊ, हमें भावे नहीं देत हऊ, करकरात रहत हऊ। कैसे ते बोला दे सड़म्फवा? चार दिना बिना आए हैं, खाए पी के चलना जाही का? और तोहऊ जाबू अपने नैहरे, तोहरो भौजी ऐसे करिही, तोहे अच्छा लागे? तो ओनहु ऐसे करा करे ना हमरे संगे, का करे हमका देख के सलगत रहथिन। आगे आगे तोहई जाएगा उनसे ठेठ पाने हो ना, ले जात रहे उठा रसगुल्ला, तो जाए के उही में रहे दे, रहे दे, वहाँ जाए के हमें अम्मा चिल्लात रहीन। चिल्लातिन ना अम्मा, सुनतू ना, उनका बिदा सबके बहुत जांगर होई जाए, हमें बिदा नाई। हमें बिना नाई। और ले जा तो तनी फोड़ ओड़ दे, तो जाए वहाँ हमार बेइज्जती होई गवा। तो हम का करे, तोहरे नाई गुण रहा का? और रास्ते में जात रहे, वही लिया दे दो तो लगी ईंटवा से फोड़ाई। हाँ, फोड़ दे तो वो चबाई ना उतिन, बढ़िया उ है। जा ही दोनों जनी, तीनों जनी जुड़त जा। इनकर तो हमेशा कर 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 लगा रहा था, कनी का इनके चाहे। पता ना कनी का लइके जुड़ई हूँ। का होत भौजी? का हो, ये सोचे इडली बनाई। अरे दे, हम बनाई दे ने भौजी इडली। बनवई आवत है? काऊ ना आवतई, तोहई सबके चूतिया 2 मिनट में बनाई देई। हाँ, ई तो बजबजाई गे बाबा भौजी। इडली ऐसा ही बनत है, तबे न फूले बड़ा बड़ा तोहरी के नैया। हाँ, वो तो बा, तबे तो होए। का भवा, का कहत रही सड़म्फवा? कुछ ना, उनकर तो जनबे करतू, हमेशा झरझराए का ऊ आदत। तो हमेशा जरता ही रहत है, देखत है जरत जरत अपन देहिये जारी लेता। हाँ। ओका कहित है, "तै भौजी खुश रहा कर, हमेशा सोलगत रहत है कन्नी के था बिदा।" हे बिटिया, इडली बनाता, दौड़ियाओ, दौड़ियाओ। कहाँ चली गई है ना, उतै मार ना लुक लुकायो ना। जा तू अपन काम कर, चटनी ओटनी बनावा। आ ठीक बाटे, घरा में लेहे आवा, दुअरवा जिन रखे। हाँ, जा। का मम्मी? हे राणा, उ कहाँ टहरत हऊ, लुक लुकात हऊ तू? कोपर सोपर खाए के ना पेट जिन भर लिहू। ई का हो? ई दही आहे जमाए है, ले, एक कलछुल पीऊ दहियवा। ले। अजीबे तरह महकता। अरे दही कैसे महके? ऐसे ही महके ना। पहले रुक। चाय पी के दिखाओ। अरे राम रे राम। हम तो एका पियावे के चक्कर में रहे, ई भतारा गाड़ी ने बापे पे एकदम टू कापी गई बा। ऐसे ही ओका कौनो चीज देम नदिया गड़े कहल दूध पी ले, कहे पहले तू एक घोट पिए, कबहू नदी गाड़ू सोचब जहर दे दे ना, हम ही पिया के पहले मुँह आई देही। ए बिट्टी, ते चीख पहले खट्टा बा। पहले तू चीखा, मीठा बा। अरे रणवा धर, ले, ले चल घरे में धर, फटाफट इडली बनाई खाए को बा चक के ना। और सुन, 10-12 इडली खाए, भले हक के भाट ही ना आए। हाँ, तोरी में ये हाथी थोड़ी होए बा हमें। दबाए के खाए चाहे ननियौरे आई है उहे, त हमरे के नहीं है, हमरे के नहीं है, का होत है? कितना भी देंगे या यही। दुआ न खवाए हमसे तो 10 बात करत हऊ। तो तू जिन खाऊ बिट्टी, हम तो ऐसे चौकब, ऐसे बगलिया बगलिया हमरे थरियो में ना है ना। अब देख भौजइयन चार पाँच देही उतने में हमार भरे ना, और ज्यादा मांगब तो कहीं हौहार भई हैं, तो का धीरे धीरे ऐसे चौकब, और देबे तो कहब नाही नाही बिट्टी ना लेब, तब वो धरे जाए तई ना। हाँ, समझ गया कि नाई? हाँ। तू तो हमार बिटिया हऊ, ला, ले जे धरा। सोचत रहे दही पियाई दही, एनहू के रणऊ बहुत बउराथिन, इनका ना तो बतउबे करब। जाए के कुल बात बापे से बतावत है। अब नैहरे आई है, चोरी चोरी सोचब कि बैंक में पैसा जमा कई देई, कुल जाए के बुढ़िया के बताई दे, बुढ़िया में नौटंकी करे। अरे इतना कोपर, चलते ही एका धोए के ना चाटी आउब कुल। अरे, आज हमार लही बाटई, असली मजा नैहरे आवे के त अब मिले हमका। इही बिदत इतना दिन से तरसत रहे कि नैहरे आई जाई, भर बल्टी कोपर खाबई आज। इतना खाब कि हाँ, एक त खूब पका पका आमा उबा पेड़े क आम त हमें बड़ा निक लागत है। ऊ कुल खाई खाई त उबियाई गई है लंगड़ा लुंगड़ा आम। अब एका खाब। अरे बाप रे बाप, ई त बहुत मीठ बाटा है। खात ही हचक के भल भैंस गाँड़ बहे देखा जाए। अरे बाप रे बाप, वहाँ हम दुआरे अंगने घरे में हेरत ही बाल्टी और तू लिया के यहाँ बैठ के चापत हू है। त का भवा बहिनी, उही धरा रहा, हमार माई लियाई रही, खाई लेत ही, तोहे कौन तकलीफ होता? अरे, तोहर माई लिया रहे कि हम गए रहे रात रात बीन के ले आए रहे 4-4 बजे उठ के। त का भवा, तोहर एकलौती ननद ही, खाई लेत ही, त कौन तकलीफ बा? हाँ, बड़ी एकलौती ननद होगे, बहुत निक कहबे करू हाथी ऐसे। अब कैसन हमरे अउते तू सब कनवा नवा में के कुल नकली झुलाई लेत हू? मांगत ही क्या? त मांगत नाई है त हम आई गढ़ाए हैं इनका सोने का। सोने का। हीरा का। हे भौजी, मीठ खात खात जीव बियाई गया, जो चट्ठी इडलिया और चटनिया लेके आउ खाई। इडलिया चटनिया, इडली काहे बनाबा? अरे भेवा त बा ना। गए लुक लुका के देखी आइन है भतार गाड़ाऊ। कोपरिया बस करा, केतना खाबू? अरे अबे पहिले खात ही। देखा जावे हम देखे रहे हैं। पकड़ लेई बड़का बड़का, नहीं त बा। दाई दोनों तो भा बताई बवालाई करब। छोड़ दिहू कहत ही। दे हमार कोपर। कैसे देबई? तू बिन के लिया रहू का? ला। दा। ला। लाई ले, लाई ले, भर ला, भर ला। छोड़ा दा हमारी ये वाला। सड़ा रहा जैसे लागत। ला, ला। नहीं, लाई ले, तहार जूठ खाब का? हाथी जूठ क्यों नहीं खाता ए है? बिट्टी, यहाँ आओ। दौड़ आओ। का मम्मी? ले बिट्टी, ले कोपर खा ले। ई कैसन मूस जुठारे बा? मूस ना बिटिया, हाथी जुठारे बा। हाथी काहे खिया जग गया? चुप, खा। तोर मम्मी जुठारे बाटई। अब की कहो, देखो वो। हाँ, नैहर में बैठ बैठ चापत हऊ त हाथी ना कहबू का हो? ऐसे मर मुँह में भर देबे माँ बाबू बड़ा बड़ा त। हे बिटिया हो, खूब कोपर बे भवा बा। सुंग सड़त नहीं बा? देखी, इनका भी ये दउबा सड़क ही आवे के, इहे बदला ले एक अच्छा मौका बा बिट्टी। बिट्टी रे, इ त जैसे बाजारे वाला रे, दबाए के खो, मस्त बा, एकदम पका बा। ले मम्मी, थोड़ा चीख के दिखाओ। ई भतरा गाड़ी ने मम्मी के पीछे पड़ी रहता। ई चाहत पहले मम्मी सड़ल का खाई ले। हे बिटिया, पहले तू खा, खा। पहले तू खाए के दिखावा, तबे हम खाब। खाई ले त ही छिनारी के। बहुत मीठ बा, ले, ले, ले। मुँहा मुर देबू का? जो खो, खेल। खाई ना आए फेंके जिन। हे भगवान, तोका भौजी का बताई, ई मार बिटियवा ना पूरा अपने बापे पे गई बाटई। बापे पे ना, तोहरे पे गई बा। हाँ, लालचपना हमार पाए बा और कुल ढंगा तो नहीं पाए बा। त ई जा तू इडलिया लिया, तू 10-20 ठे। इडलिया ना, ये आग लिया देबे। ई जमुनिया का करे कुल उठा उठा खाता हू है। जमुनिया बाई का हम ओहेम ना आए हई। अरे बाप रे बाप, ई त बाल्टिया भरी रही, कैसन कम होई है? अबई कहाँ कऊ खाए जमुनिया? हाँ, तू खाबू त कम तो होइन जाए। ए बिट्टी, ई उहई बाल्टिया या का जौन त ई सबेरवा कोल्लवा करे ले गए रहे? खो, खो, ले, और ले सड़बुआ। ले, ले ले। भौजी। ले, ले, ले। हम एक्कौ न लेबई, हटा, जाता ही हम अपन मंजन कराई। ओहिन तो कपरिया रहा, ई नाई देखत हू है। छी, लेके बैठी हन हगनाटी वाला बाल्टी। हे मम्मी रे, का करत है भौजइया, नाई देखात ही, नी कहत ही कि हम 20-30 हजार रुपये जुटाए के लिए आई है, सासू के चोरी पैसा लेके आई है। अच्छा। जाने? अब भतारे के रोज जेबा काटत रहे, रोज जेबा काटत रहे, 25-30 हजार ले आई है, मम्मी 20 हजार तई और मिलाई देते, काने में के देख छुच्छे आई है, कनवा में के बनवाई लेत, और देख गोड़वा हमार छुच्छे ब्या, पायल बनवाई लेत, या देख। पायल त बिटिया अगली दइया मोट के देहे रहे का, केहू तोर न्याऊ का? तोरी नाई, नाई, धाई दी हमरे बिटिया खोए ना। हाँ, चलो ठीक बा, 20 हजार ले जुटाए है, पेंशनिया जुटे जुटे 3-3 हजार महीना निकालत रहे, का करत रहे? कुल धरे है, वही के दे देबे, काने में बनवाई लूँ। हाँ, तब तो बढ़िया ही बाटइ मम्मी, तब तो ठीक ही बाटइ, बनवाई देबे त। इडलिया खाओ। ठीक रहे। हे भगवान, ई कहाँ से चारों ओरी कान लगा रहा ठीक रहे, तब तक ठीक ही रहे। हुकारी भरत हउ है, हुकारी भरे वाले भाई हउ। अब भाई, यही कमवा हम करी त ले जाए के अपने नैहर में दाब दाब रखित, तब तोहरे सबके ऊपर भूत आई जात है। दुनो जने के गाड़ी मिर्ची लागे लागत। आई गयो तू नकर नकर कह के जीव खाई। तू आई हउ कि हम? आई तू आई हउ ने? ई त नान के बा, देखहिन के पातर के बड़ी कहाँ आई यही के करे घरे? तोहरे नैहरे? हाँ, हमरे नैहरे आई हउ, अपने नैहरे आई हउ। मनई आवत ह, 5-6 दिन रहत ह, अब तू साल साल भर टिकबू? तो का भर टिके त? हमार बिटिया जा, तोहर सबका फाट जात है। कुल त छोड़ा, अपन बनवा खा, अच्छे से रहा। लिया हो एक नटुल्ली भरक बिटिया, टपर टपर बोलत ह, उल्टा जवाब देत ह हमें। रणवा। देख मम्मी, अब इनकर ज्यादा होता। ज्यादा तो होता ही बा, वही ला इनकर करतब बा। चरर चरर करत रहबू, अपन मुँह ना देख तू। सुई डोरा से ऐसे सी दे क्या? अपन सिला, अपने बिटिया सीधा ना। ए मम्मी, चल आज का चली जौनपुर खरीदारी करी, काल का काल हमार विदाई करेंगे, हम यहीं ना रहबे, चल। चल। का खरीदारी करबू बैठा बैठा? और कैसन का सन मोट का पायल दे रहू रखे हो दबाई दबाई। हमें सबके ना देबू, हमार गोड़ छुच्छे भी हमें ना देबू। अरे कहत रही मोट के पागल रहा, जिए तक मर गया। नटैया कह के रे तो अबे हमसे झूठ बोल दूबू। जानू कि नाई, ढेर झूठ जिन बोला कर। कहे रहे कर करहिस बियाह जिन कर। चली गइन बराई, ले कर करही ले चली आइन। तो हई बैठ गई हो तो भाई ले, कर करही ना आवत। अरे कहीं निया चुप रहो, नहीं तो मारा बाबा गलवाई फाट जाए। हाँ। हे बिटिया, ऐसे बेड़ा पार ना होए, चलाओ, चल निकले इतना नाउन कहीं बहन, चल, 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 निकल, चल। बैठी रहे दो, चरचराई। अब दुन्नु जने गाड़ी मिर्ची लगवा तो भागिन है, अपने गइया बात आए ना, सब जने भागत जाई है। मोट का पायल रहे हैं, बतावल है, हमार गोड़ छुच्छे भाई, हमें ना दे दी है बुढ़िया।